भैया, जौने हिसाब से गर्मी परत है और पारा एकदम 45 प्लस, 47 प्लस रहा चाहता है, नीचे आवे नहीं चाहता है। सूर्य देवता हिम कोपा है एकदम, इंद्र देवता बूंद एकदम नीचे आवे नहीं देवा चाहता है। तो ऐसे मा गर्मी काटे के सबसे बढ़िया और सरल स्थान हम बतावत ही, ओका ध्यान से बढ़िया लिख लियो या फिर टिक कइ लियो और जाए के वहीं आनंद लियो। सबसे पहिले ICICI bank, HDFC bank और ओकरी बाद में एक्सिस बैंक। एहमा बढ़िया जाई के और आनंद लियो। झूठे यह टेबल से वह टेबल खाता खोलाओ, कुछ करो, टाइम वहीं बढ़िया बिताओ साध के। और एक चीज और ध्यान रखियो, गलती से SBI और PNB में ना जायो, काहे से वहका AC या तो स्लो चलत है या तो खराब रहत है। ई चीज पक्का ध्यान रखो। और दूसर बात कहूँ, कपड़ा के मॉल में चला जायो, हुआँ बढ़िया चार पांच दोस्त का लइके जाओ शान से,